दिनो तो एकदम जौन है छोट भरे क होत है, लुप्पा दे कब दिन भवा, कब जौन है चला गए, सांझ होई गए। अरे ललका जिज्जी, 100 साल जीबू, 100 साल तू, बहुत लंबी उमर है तहार। जौन है लड़के बच्चे धरती गिरत हिन, तबे से उनके दवाई सवाई शुरू होइ जात है। दवाई नहीं, माने जाने के चाहबे करी, आखिर वे भाई पटीदार हुए, लड़िहें झगड़िहें, यक होइ जइहें, बहिन बिटिया काव करिहें? तो अपन जतनी बहिन बिटिया रहत ही सब इकट्ठा होत हिन वही मा, वही बहाने। हमें ऐसन टाइम नहीं ना, हम जाइन ना पउबे, चाहे पूछे चाहे ना पूछे। गुन ना हरने गुन गहकी हराई गइले, गुन ना हरने गुन गहकी हराई गइले। बरसात आषाढ़ मिया ढक भइले राजन, बरसात आषाढ़ मिया ढक भइले राजन। लगतई भादो घमंड उनकई चूर भइले, गुन ना हरने गुन गहकी हराई गइले। अरे जिज्जी, तू तो बहुत बढ़िया गवनई कराए है हो। हे दखिनहा, आओ, आओ बहिनी, बैठा। अरे बहिनी, ये घामे में बैठे गए न, खाए पिए रहे न, हम कहन ला थोड़ी देर बैठी, घमाई, तो खाए वाली तो बहुत जाड़ लागत है जैसे। किंची भर के तो घाम होत है, कहूँ जनाई उनाई परत। अब बहिनी से हाल बा। हाँ जिज्जी, ये तो बतिया हइये बाटे कि कब लुप्पा दे आवा घाम, कब लुप्पा दे चला गावा। जे टहली बूते में रहा तो का पता ना चलत घर ही ना। लागत है बहिन दखिनहा नाई आई हिन अपने नैहरवा से। अरे जिज्जी, ललका जिज्जी का पूछे का है, नैहरे तो गई नहीं, करियरे पूरी उड़ी काटत होइहैं। हाँ बहिनी, बतिया तो सही है कहती है। और बहिनी, कहा दखिनहा, टहल वहल होई गए घरे के? अरे मोर जिज्जी, टहली से फुर्सत बा उहो आजकल? लेकिन जौन है, आज तो थोड़ी फुर्सत में रहेन, आ गोबर ओबर पाथेन तो हम कहेन कि अब ला थोड़ी देर जिज्जी के लगे बैठी, किंचो जीव जौन है आन हुए। टहल तो रोजे करे के रहत है, टहल जितने करबू उतने जौन है फुर्सत न मिले। हाँ बहिनी, फुरे कहत हो। अरे तो दिनो तो एकदम जौन है छोट भरे क होत है, लुप्पा दे कब दिन भवा, कब जौन है चला गए, सांझ होई गए, 4 बजे जैसे लागत महाराज बैठे लागे। ऐसा ही तो यक्को कार सरियात नहीं। बड़की जिज्जी गोड़ धरी। खुश रहा बहिनी, खुश रहा। आई गई नैहरे से, अबे तोहरे चर्चा हुअत रही ही दखिनहा से। अरे ललका जिज्जी, 100 साल जीबू, 100 साल तू, बहुत लंबी उमर है तहार। अरे बहिनी, तू जौन बात कर, आजकल मनई 60-70 साल जी लिए, जान लिए बहुत उमर बा ओके। हाँ, जस खान पान बाटे, एको जाने तू रोज मनई बीमारिया घेरे रहत है। हाँ बहिनी, फुरे कहती हाँ, जब से मनई जौन है लड़के बच्चे धरती गिरत हिन, तबे से उनके दवाई सवाई शुरू होइ जात है, दवाई सुई। और बताओ ललका, नैहरवा में के के बियाह रहा? तोरे भतीजो तीजो तो होइन गए बाटे। अरे जिज्जी, भतीजे के बियाह नाय रहा हा, पटीदरवा में जौन है चाचा काका लागे तो उन्हीं के जौन है, मतलब भाई लागे उनहू, तो माने देहे रहे नौता, अब बहिन के नाय मानत जानत हिन। आ हुआँ जिज्जी जात हूँ नैहरवा हमरे सवारी बगलिया के मानत जानत हिन, भले भाई पटीदार में लड़ाई झगड़ा भय रहत है, लेकिन जौन है बहिन बेटे के बराबर पूछत जात हिन उनके सब। नाही, नाही बहिनी, माने जाने के चाहबे करी। आखिर वे भाई पटीदार हुए, लड़िहें झगड़िहें, यक होइ जइहें, बहिन बिटिया काव करिहें? जो अगर केहू बहिनो बिटिया से नाराजी राखे, तो जान लिया नाहके नाराज बाय उ। सबका ऐसे चाही। कहा ना चाही बहिनी, लेकिन हमरे नैहरवा में सब पूछत हिन, हमरे काका वाका जौन है। हाँ जिज्जी, तो उहे जौन है आए रहे हैं भैया, तो कहिन बहिनी चली आयु, आवे के बा जरूर। और बोलाए रहे कहिन कि गदहरे जौन है जीजा उजा सबका जौन है आवे का है, तो वह तो ना जाए पाए हैं। हम फिर हमें कहिन कि तू चली जा, अब हम तो जाए ना पाउब, तो हम कहन भाई अब हमार जाब जरूरी बाटे, नैहर आए। अब टरकायु तो नहीं सकते कि नाही कोनो बहाना बनाई दी, नहीं तो ये हुए कि जौन है अब इतना प्यार से पूछेन अब वो बोनाई किहिन। नाही, नाही जिज्जी, भले चली गयू, आखिर जौन है कहे के दाँव तो न रहे केहू का। एक ठे हमार नैहर बा जिज्जी, कहे ना चाही, लेकिन ये जौन है मुँह पे आवत बाय कि जौन है हमरे चाचा वाचा हैं, झूठहियो के ना पूछते कि हाँ ला बहिन बिटिया हैं, ला पूछ ली। हमरे सब जौन है ऐसे हमरे चाचा के बेटे उटे के बियाह भवा, बेटवा के उनके बियाह भवा, ऐसे हम सोची कि हाँ के जाने नौतवा दियबे करे, के जाने नौतवा दियबे करे, बल्कि हमरे सलोनी पापा कहबो करिन कि नौता तो अउबे करे हुआँ से। तो हम कहन कि हाँ दिए के तो चाही, ओकरे बाद नाय देही नौता, हम जान लिए कि हमरे आँख भरी आई। इतना जिज्जी अफसोस भवा ना कि हम केहेन बतावा, आखिर बाप भाई में लड़ाई भय बाटे, चाचा पित्ती में भय बाटे, हम काव करे हैं? हम तो जिज्जी जानत हू, अगर लड़ाई झगड़ा हुए लागत है, हम केहू कार से बोली तोली तो नाय। जाए दिया बहिनी, काव करबू, सबके सब मनई यक्के जैसे नाय होते। अब उनके दिमाग दूसरी मेर के बाटे, दूसरी मेर के करत हैं। का हुआ, नौता खाए बिना मनई नाय मरा रहत है, लेकिन जब चाचा पित्ती मनई जात है बियाहे गौने मा, तो अपन जतनी बहिन बिटिया रहत ही सब इकट्ठा हुवत हिन वही मा, वही बहाने। नाही तो बहिनी जाबू नइहरे, कबो तू जाबू तो वही नाही, वही जइहैं तो तू नाही, इहे हुवत है। अब हमहिन तीन बहिन हन, लेकिन कभो रोजी ना भवा बा बियाह के बादी मा कि जौन है तीनों जनी इकट्ठा भय हुई। अब जौन है सबके बियाह शादी होइ गए, जौन है सबसे आखिरी में हमरे छोटकई बहिनी एक रही ही, तब से वही इकट्ठा ना भय हन। जो त्योहार पे जाबे तो कभो वही आए रही है तो हम नाही, हम जाब तो वही नाही, इहे हुवत है। हाँ जिज्जी, इहे बतिये बाटे। चार जौन है बहिन बहन से सबसे मुलाकात होइ जात है, का खाए बिना मनई ना मरा बाय। लेकिन जिज्जी, इहे आटे नहीं ना पूछत, मार खावत है जिज्जी। केहू कही तो इतना केहू से अपने दिले में से रखे रहते, इनके पापा से ना कही सलोनी के। हम कही तब ये कही कि जौन है इनके नइहर वाले पूछते ना है। अबे कौनो से बात कही तो हम कही तो हमें ऐसा टाइम नहीं ना, हम जाइन ना पाउबे, चाहे पूछे चाहे ना पूछे। ऊपर से जौन है उन्हें इनके चार बात सुनाई दी थी, चुप होइ जात ही। नहीं, नहीं, दखिना, ठीक करत ही, चार बातें नहीं सुनाई देते, कम से कम डरा तो। और का, बिल्कुल सही करत हो। ऐसे हम तो का करी, छन छन के पापा से कौनो कौनो बतिया जब गुस्साई जाती ना, तो कौनो बात पे से ज्यादा भी गुस्साई थी, जल्दी से गुस्साते ना। अगर गुस्साई जाती, जब जानी थी इनके पारा हाई भा बाटे, तो ये जौन है चार बात फिर हम उनका उल्टे सुनावे लागत हन, ओकरे बाद खुद चुपाई जाएंगे। ये मेहरारून के फार्मूला बढ़िया काम में आवत है। लिया बहिनी, अब हम ऐसे करबे, ऐसे जौन है। बढ़िया बताई दोनों जनियों में। अच्छा हे जिज्जी, अब नैहरे से आए हो बियाह उहा कइके, मतलब नौता उता कइके, तो कुछ गौबू ओबू कि नाई? आखिर कुछ मनो मनसाइन होइ जाए। हाँ हाँ जिज्जी, गावा तो, हमें सब पुरवाउब। हमें भैया बहिनी अगोरत होइहैं कि जौन है, कइयो दिन होइगा नाई गाइन। तोरे दुइ जनी हमहिन का पियरत हो, अपना दुइ जनी कबो न गौबो। अच्छा चला ठीक है, गाई दी। हमरे भैया बहिनी के जब इहे मनसा बाटे तो सुनाई दी थेन भाई। लेकिन दोनों जनी आए गए बहिनी, हमार मन एकदम गदगद भई गवा, मन नाई लागत रहा अकेले। अरे हमार जिज्जी, हमार खुदे न मन लागे। यही मारे जौन है भैया कहीं बहिनी भाई 2-3 दिन और रुक जा, रुक जा, जौन है दुल्हन के बिदैया तक का। हम कहे नहीं भैया, अब हमरे जौन है बहुत अकाज हुवत बाटे, अब हम जाई थे। अब काव कही उनसे कि जौन है हमरे बड़की जिज्जी से बतुआ के नाई मिलत बाटे, वो सब मरते ही भागेन। जा बहिनी, ललका। हे ननदो हुकुम अपन ससुर में चलैहा। हे ननदो हुकुम अपन ससुर में चलैहा। घरवा हमार होवे ढेर न चलैहा। हे ननदो हुकुम अपन ससुर में चलैहा। घरवा हमार होवे ढेर न चलैहा। हे ननदो हुकुम अपन ससुर में चलैहा। धई के झोटवा हम देबै झोटियाई हो देबै झोटियाई। धई के झोटवा हम देबै झोटियाई हो देबै झोटियाई। धई के झोटवा हम देबै झोटियाई। तोहके बचइहैं न तोहार बाप माई, तोहके बचइहैं न तोहार बाप माई, तोहके बचइहैं न तोहार बाप माई। मारे के दौरे अपने भाई के बोलैहा, हे ननदो हुकुम अपन ससुर में चलैहा। हे ननदो हुकुम अपन ससुर में चलैहा। नागिन नाग तोहार है भौजाई हो, है भौजाई। नागिन नाग तोहार है भौजाई हो, है भौजाई। नागिन नाग तोहार है भौजाई। बोलेली हमरा से तू रेरियाई हो, तू रेरियाई। बोलेलू हमरा से तू रेरियाई हो, तू रेरियाई। बोलेलू हमरा से अपने मुँहवा पे ताला लगइहा, हे ननदो हुकुम अपन ससुर में चलइहा। अपने मुँहवा पे ताला लगइहा, हे ननदो हुकुम अपन ससुर में चलइहा। हे ननदो हुकुम अपन ससुर में चलइहा, हे ननदो हुकुम अपन ससुर में चलइहा। हे ननदो हुकुम अपन ससुर में चलइहा। तो भैया बहिनी, आज के हमरे सबके मेहररुआ पंचायत जौन है कैसन लाग बतकही गाँव के, तो भैया कमेंट करके जरूर बताया और वीडियो का लाइक भैया जरूर कर दिया। अगर चैनल पे नया हुए तो जौन है सब्सक्राइब कर लिया भैया, जौन बगलिया में लाल लाल सब्सक्राइब लिखा रहत है ना, वही पे क्लिक कर दिया। और ओकरे बाद जौन है घंटिया रहत है, ओपे घंटिया दबाई के जौन सबसे पहले नंबर पे आल पे रहत है, वही दबाई दिया भैया। तो चाहे जब हम वीडियो डालब ना तो नोटिफिकेशन पहुँच जाए, ठीक है भैया। जौन बड़की जिज्जी कहत हन, उहे हमरो जाने रहा भैया। हाँ, हाँ भैया, उहे हमरो जाने रहा।